लागत दादा, या बुढ़िया बुढ़वा या परिवारन से, हाँ, खाना बनात बनात या ठंडी में हमार जीव कचाए गवा इन्हन के। यही नाते गुस्सा के मारे स्वेटर उटर पहिने नाई है, हाँ, तौने मर वर जाए तो ना छुट्टी मिल जात कम से कम खाना बनाए तो। अब बनवरिया, बनवरिया दहिजर पुतो हमार ख्याल नाई रखा तनिको भर, हाँ, कि अच्छा मोटकी रे हमार मेहररुआ या झिनकुआ का अम्मा रे, हाँ, स्वेटरा पहिन ना, तोरा ठंडी लाग जाई, तबीयत खराब ना। ओका खाली हुरे पियले से मतलब बाटे, ओकरे माई दादा से मतलब बा, हमसे तो मतलब बा नहीं दहिजरा के पुतवा से, हाँ। आज उनका हम भद्रा उतार देब। हो देखा दादा, यह परिवारन के बुढ़िया टुढ़ंची भतरा काटी से हम भगवती माई लेके जाती। ठंडिया में एक चीज फुरमाए रही बनावे का पकवान, हाँ। मने खासी तबीयत खराब हो गया बाटे। का करी दादा, बड़ा दिक्कत बाटे हमरे जियरा का। जाने भगवान का थे ना यार, सब्जी में इतना नमक डाल देब ना, इतना मरचा डालब, इतना मरचा ना, खाते घरा भर के ना कनवा के धुआं निकले, धुआं। फिर नाम ना लिए हमें कि जत्ते खाना बना, वो लगा झंझटे खत्म हो जाए हमें खाना बनावे से। एक तो कलुआ दहिजरा के पुतवा है, निभौरा कोलिया में जाए है, अपने बेटवन के बच नाय पावत, देख नहीं भतार कटी आए के पानी अड़काए के छिछिया लद्दर के चला गए हैं। मने कुल जली ओका हम सफाई, ओका लीपी, तब सुखाई, तब सब आके ही पियली। या साइड के सबके ये आंगछ लाग बाटे कि चूल्ही के लगे, चूल्ही के लगे सब पियले भिड़ी। हाँ, कहूँ बाहरे बैठ के नाय खटैया तक तब खाए पइहें, वही चूल्ही के भीतर में खइहें खाना। अरे बन गया खाना रे मोटकी, आए कि नाय बन भया बहिने? हाँ बूढ़ा, हाँ बन गया बाटे, हुल ले पियल ले। अब हम सब्जी बनावत है, पूरी छानक बाटे है। और काथी बन गया रे खाना, बन गया रे खाना? एक अइलिया बाटे, का हाथ गोड़ कैलिया, कहाँ का बनाई? अरे लोला लाल के नानी, तब का भड़का थी उतना यार, का गरियावत है जुड़ते? जमनिया में हर बड़ा जमनिया तोहरे गारी रखा रहता है। इसे तू हमार माई नाई हो, हमार सास नाई हो। हाँ? बूढ़ा हो, अबन खाली गरिया भर दिया था ना, हमार अब्बा ज्यादा गुस्सा लगा बूढ़ा, तब पलटो लेके धरम। हाँ यार, तोहर कुल बनाए बिगाड़ दे, बता देते बूढ़ा। इतना साल हो गया ना, बनाए बिगाड़े नहीं ना, लेकिन अब बनाए बिगाड़े बूढ़ा हो। अरे जोन तोहर निक्की पतोहिया है, उन्हन से बनवाई ले, उन्हन से नहीं बनवा पावत है बूढ़ा, उन्हन के हाथे का ये पियल ले कि हमरे ही हाथे पियल तुहे लिखा बाटे आए। अरे मरते दम तक हम ही पेराइब तुहे, उन्हन के का दिन पेलवाई लिया हाथे से बनाई के। कहाँ भेजे हो घूमे का बूढ़ा टूढ़ा, कहाँ भेजे हो घूमे टूमे का? तो पता पता बा दूर माइन के, हम तो सुबह से भिड़ी है बनावे है। मने हो देखा दादा, काव काव हम करे, आटा वाटा साली बेल के छाने के बाटे पूरी है। गोहरान है कि आ पुड़िया बेल दे, बेल दे, छान दे, लेकिन नाही, काहे कहाँ कोड़ा लाचत है। ये लोला लाल के नानी लोग कहे रहन ना, कहे रहन कि वसनी धइले है, एक हफ्ता दू बनाई, एक हफ्ता में, एक हफ्ता में बनाइए है, लेकिन नाही, वसनी ना धरबू, इकट्ठे करवेबू तो का भय, तब भुगतो, भुगतो। ये बूढ़ा, हम तो कहत रहन वसनी धराइले तो दुनू माई कहती नाई, बड़की जिज्जी तोहरे साथे मिलके खाना बनवाइब है, अकेले बनाइब नाई पाइए, हम ही अकेले बना बना सबके पिलाइ दी तो सब पियल लेना, तो के पिलही नाई पावे। बूढ़ा चली जा ठौरे के, ठीक बाटे, खाना है जे हम बुलाइ दियब, हाँ, तब खाई लिहू। अब हम चली जा, बहुत कस के पीठ कोप चढ़त बाटे, हाँ, नहीं तो रामे राम कहत है, कहूँ हमार हाथ वाथ उठ गया ना तो बहुत अनर्थ हो जाई। अरे ललका जिज्जी, तमाशा ना देखो दादा, भाग चलो, भाग चलो, नाई तो कहूँ देख लिहे बड़की जिज्जी ना, तो अक्को करम नाई छोड़िहे जाने भगवान। हाँ, भाग देखने ये कहूँ हम डराई थे, कहाँ तू है या बड़का मोटका भैंसिया भतार काटा, हाँ, ये हमके हाथ उठी ना तो हमार कुल चली, हाँ, लतो गोड़ो मुँह कुल चली। आ जा, आ जा, आ जा चूल्ही किनारे ललका, देख रहा तब आज इनके हम भद्रा बनाए थे, आज पूरी ना यार दुनू जन के छानब। हाँ? अरे ललका जिज्जी, जाओ ना दादा, ना तार बड़के जिज्जी तलम छान दिहे रे मोरी मैया अपने सबका है। अरे तू बहुत, बहुत मन बड़ निकल गई हो, हाँ, बहुत मन बड़ाई तोहार चलत बाटे यह घर में, हाँ, तुहे के बोले टोके वाला नाई बाटे ना, इही नाते बहुत तू बौरा जाते हो। हे बुढ़िया, हे बुढ़िया टुढ़िया फिर बोले रे, तोसे काहे ना चली जाओ ना, लेकिन तब मन बनाए बिना मार खाए ना रह जा, तो कवा दिन सब्जी हम तोका हम बनाए दी थे करिए रह।